आधा किलो सलाद खावा करो। मास्टर बाबा मर गए। मास्टर बाबा, अरे मास्टर बाबा मर गए। भैया, गांव की बात है, हमें जाके पड़ी, ठीक है? नहीं, नहीं, आप चलिए, हम भी आ रहे हैं लाइव कवरेज करने के लिए। कैमरामैन, माइक लाइए, ब्रेकिंग न्यूज मिल गई है, मजा आ जाएगा। चलिए, बहुत बड़ी न्यूज है कि गांव में कोई मर गया है। तो हम पहुंच चुके हैं उस घर के सामने जहां पर किसी की डेथ हुई है। आइए देखते हैं डेथ कैसे हुई, जानने का प्रयास करते हैं। तो बड़ा शोकाकुल माहौल लग रहा है। आइए जानने की कोशिश करते हैं कि कैसे इनकी डेथ हुई है। तो बड़ा दुख हुआ हमें जानकर कि कोई एक्सपायर हो गया आपके घर में। हम रिपोर्टर हैं, न्यूज़ की तरफ से आए हुए हैं। थोड़ा बताइए कि जानना चाहें कैसे एक्सपायर हो गए हैं। का बताई भइया, कलिहाँ संझवा के सबही सथवई बैठ के खनवा खान, बस ये पहुड़े चला गए। तो मतलब लेट गए तब से फिर उठे नहीं, हमें लगता हार्ट अटैक वगैरह हुआ होगा। नाहीं भइया, सवेरे उठे, लेटरिन चला गए। अच्छा, हमें लगता है लेटरिन में फिसल गए होंगे। फिसले नाहीं रे। उठे, आए, नाश्ता पानी किहिन, खाना पीना खाइन, बस वही लगभग 9 बजे खेते चला गए। तो जैसा आप देख रहे हैं कि मतलब खेत में जा रहे थे, तो हमें लगता है वहाँ कुछ काट वाट लिया होगा, सांप वगैरह, बिच्छू वगैरह, ऐसी कुछ बात। नहीं, नहीं भइया, वहाँ कुछ नहीं बा। खेतवा से आए हैं, खेतवा से आए, नहाइन धोइन, गाड़ी उठाइन, गड़िया उठा। अच्छा, हमें लगता है कि गाड़ी में कोई दिक्कत रही होगी, कहीं एक्सीडेंट वगैरह हो गया। भइया, ऐसे नहीं रहा, गाड़ी पंचर रही, गए रामनवा के पंचर बनावे वाला, सामान लेके आए, बनाई पंचर। अच्छा, अच्छा। ओकरे बाद बैठे, गाड़ी भी स्टार्ट की, बड़ा उताई गड़िया। अच्छा, आप समझ, जैसे ही गाड़ी स्टार्ट किया, हमें लगता है कहीं टक्कर वगैरह हो गई होगी। और फिर? गाड़ी बढ़ाई और चक्का कसक भुलाए गए। आप ब्रेकिंग न्यूज़ आप देख रहे हैं, गाड़ी का पिछला चक्का ढीला होने के कारण। वो का दम कसिन दे रहे हैं भइया, वो का दम चक्का कस दे रहे हैं। गड़िया जैसे बढ़ाइन, एक बीघा नागे नाई, सामनवा से ट्रक आवत रही। बात अब समझ में आ गई है, सामने से ट्रक आ रही थी और हमें लगता है ट्रक और इनकी बाइक में भिड़ंत हो गई होगी। आइए देखते हैं किस कारण से। वैसे नहीं, ट्रकिया तो निकर गए भइया, ट्रकिया निकरिए, गड़िया अगवा बढ़ाइन तो ऐसे गड्ढा आई गवा। ट्रक के आगे गड्ढा आने की वजह से गड्ढे में गाड़ी गिर गई, जिस कारण से इनकी मृत्यु हुई है। और जैसा कि भैया वैसे मृत्यु नहीं भई भइया। फिर? गड्ढा तो क्रॉस की। अच्छा। गाड़ी बैठे, फिर बढ़े कुछ दूर, जैसे ही गड़िया भगाई, तैसे अगला चक्कवा भाई से धक्का। अभी जैसा कि बताया है, बात समझ में पूरी तरह क्लियर हो गई है कि गाड़ी आगे बढ़ाएं और गाड़ी का अगला चक्का जो है वो दग जाने के कारण और इनकी डेथ हुई है। गाड़ी डिसबैलेंस हो सकती। आइए, जानने की कोशिश करते हैं। टायरवा जब दगा है, खराब रहा टायरवा, पुरान रहा, बदलवा लग रहा भाई, कैसे ही ले दग गा। बगले पंचर के दुकान रही, बदलवाइन होई। ओकरे बाद फिर बैठे गाड़ी पे, गए एक ठी मिठाई की दुकान पे, मिठाई लिए के रहा। हाँ, हाँ। वही मिठाई लेता है भैया। बात पूरी तरह क्लियर हो गई है कि मिठाई में जहर हो सकता है। इस समय जो धोखाधड़ी बहुत चल रही है, नकली खोया वगैरह आ रहा है, तो हमें लगता है मिठाई लेने की वजह से उसमें जहर था, वही खाने से इनकी डेथ हुई है। बात पूरी तरह साफ हो गई है। और आप ओकरे वजह से नहीं, मिठइया लिहिन भैया, ओकर डिग्गी में रखी, गाड़ी स्टार्ट की, फिर घर के तरफ बढ़े। हाँ। वही घर पहुँचते ही भरे अम्मा। घर लौटने के बाद, पूरी जर्नी करने के बाद, घर लौटने के बाद इनका जो है, अरे यार, ये तो बताओ कैसे मर गए यार, एक घंटा परेशान किए हुए में। घरे आए भैया। हाँ। गाड़ी खड़ियाइन, मिठाई निकाल के अपने नाती के दीन कि लइ जा भैया। मिठाई लेके बाद तख्ता पर रखिस। ओकरे बाद ये छत पर चढ़े के प्रयास की। हाँ, हाँ। और जैसे छत पर चढ़ी, सीढ़िया पहिला गोड़वा रखते ही भरे माँ भैया। अब बात क्लियर हो गई है कि पैर सीढ़ी पर रखा और सीढ़ी से पैर इनका फिसल गया, जिस कारण से गिरकर इनकी डेथ हुई है। मामला पूरी तरह साफ हो गया है कि सीढ़ी से गिरकर इन अरे यार, तो कैसे मरे यार? एक घंटा यार लगाए हो, बताओ तो कैसे मरे? वापस संभर गए भैया। तो कैसे मरे भैया? वापस संभर गए, छत पे गए, मुँह हाथ धोत रहे और सबुनवा नीचे गिरा रहा, इनका ध्यान नहीं, अब लतवा परते ही भरे मैं सर के। बात अब क्लियर हो गई भैया, साबुन से फिसल के मतलब गिर गए हैं, साबुन से मतलब फिसल के नीचे गिर गए छत पे से, वहां पर जाकर ये मरे। वहू नहीं मरे भैया। अरे यार, पागल मत बनाओ भैया, साफ साफ बताओ कैसे मरे हैं? के मरा? ई के मरा भाई? इनके पड़ोसी हुए बाबा, मास्टर बाबा। हाँ, तो वही तो पूछ रहे कैसे मर गए। तो तू काहे रोत हो? अरे यार, जो मर गए हैं। ओ भैया, केहू मरे तू ना रो मुन्ना। जाने हो? पागल कर दे।